झिनकुआ क अम्मा, ए झिनकुआ क अम्मा, झिनकुआ क अम्मा। ओहो, अरे हे कुंभकर्ण, कुंभकर्ण के औलाद। अरे नाई, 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 हम तुहें नाई देब। अरे ई झिनकू बप्पा खत्ती धरा, हम तुहें नाई देब, तू जाओ, भागो हियाँ से, हम नाई देबे तुहें, जाओ। अरे भइया, ई केकर सपना देखत ही? कवन आइगा सार सपना में यानी एतना अश्लील बकत ही? कवन हुए भइया? अरे उठ रे, हे मोटकी, उठ, उठ। अरे बाप रे, कौन मार दिहिस दादा हो दादा, सपना देखत रहनी बाप। तू ही मारे हो हैजा कटऊ, सपना देखत रहनी एतना बढ़िया के गमकाई दिहो हम्मे एक लात पकड़ सुबहिये सुबहिये। कौन रहा सार सपना मइयन? तू बहुत उल्टा सीधा, बहुत अश्लील बोलत रह्यू सपनवा मइयन। केका काव दिए जात रह्यू तू सपनों में, इहे कुल बोलत हियो? तोहरे दिमाग में गोबर भरा, तू वही उल्टा सीधा सोचबो तो काव समझ में आई? ये पकौड़ा बनाए रहन सपना मइयन, वह ललका आइन कहा थी पकौड़ा दइ दियो, तो हम यह कहन कि जौन है झिनकू के बप्पा खत्ती धरा है पकौड़ा, उन्हें नाई देबे तो अब्बे रिसियाई जइहें। मने हम तुहें खत्ती सपनवा में पकौड़ी बनाए खत्ती वो रखे रहितन, और तुहें बताओ, तू एतना गलत सोचत हो हमरे बारे में, एतना नीच होइ गयो तू, एतना गलत समझत हो हमरे बारे में, एतना हम कैरेक्टरलेस मेहरारू होइ गए हैं। तू हमें चूतिया ना बनाओ कि जौन है हम सपना में पकौड़ी बनावत रहन। कौनो सबूत देखाओ कि तेल गरमाए हो एक्को भदेली तो देखाओ, या पकौड़ी एक्को बचाए हो सपना में तो देखाओ। हमें चूतिया ऐसे ना बनाओ कि जौन है सपना में चाहे जौन तू बोल देबो ओकरे बाद हम विश्वास कर लेबे तोहरे ऊपर। देखा तो भइया लोग, अब इन्हें हम काव बताई, अब सपना के कैसे केउ जौन है हकीकत में देखाई सकत है कि कैसे काव होत रहा। अब बताओ, ये जितने हमरे ऊपर शक्का करत है ना, उतने ये सुखाए कांटा गतिन हुआ जात हैं, सुखान छुहारा होइ गए हैं। देहिया देख लियो इनके, ये नास कटऊ हमरे ऊपर शक करत हैं, ये सोचत हैं कि हम बाहरे मुँह मारी थन, गलत सही बोली थन। मने सपना देखत रहन एतना नीक के, ओकरे बाद इन्हें खत्ती हम पकौड़ी धरे रहन, ओकरे बाद ये हमें गलत इल्जाम लगावत हैं हमरे ऊपर। ये कुल हुए के चाही दोस्त लोग। जैसे देखे में परत है कि पिटा रहठा हुए हैं, सुखान संठी भा है एकदम। अरे तो पिटा रहठा तो रहबे करबे, बिना चबोड़े जौन है तू रोटी नाई खाती हो। हम चाहे जैसन खाए लीथन, सुखे खाए लीथन, नोनवे से खाए लीथन, तो पिटा रहठा तो रहबे करबे, तोहरे गतिन कोल्हू थोड़ो ना होइ जाबे। अब यह हुए झिनकू क बप्पा खाब पियब निहारत हो। अब यह होत है कि जौन है मर्दन के सामने मेहरारून का नाई खाए के चाहिए। खनवे देखा करत हैं 24 घंटा कि के खात है, केतना खात ही, काहे खात ही। मेहरारू एतना साफ दिल के होत ही ना, ये सोचत ही मेहरारू कि अपने मर्दे का 25-30 रोटी हम खवाई दी, लेकिन मर्द ये सोचत हैं कि मेहरारू चार रोटी कैसे खाई लिहिस। मने एतना गिर गयो झिनकू बप्पा, कब्बो नाई सोचे रहन कि बताओ खाहू पिए खत्ती हमार तू जौन है कुल कुल करम कई देबो, नाई सोचे रहन कब्बो। सुनत हो भइया लोग, ई हमें 25-30 रोटी खवावत ही। जैसे खाना खाए के होते तैसे पूछ लेती कि कई रोटी खाबो, और वतने आटा लगाई, वतने सानी, और वतने रोटी बनाई, और ये हमें 25-30 रोटी खवावत ही। मने बताओ, कहूँ चार रोटी खाए लिहो तो एक ठो अगर बादे मांग लिहो तो फादिल नाई पाए सकत हो। कही कि चारे रोटी कहे रहो तो चारे रोटी मिली, फादिल नाई बना है। यो कोनो बात होत है? अरे दुई चार रोटी, 10 रोटी एक्स्ट्रा बनाई लिया करो। अब भइया लोग आपे बताओ, जब दुई ठो मुहारे चौवा चांगर नाई है तो बढ़ जाई तो के खाई? और जेकरे हौदी में लई जाए चार रोटी डाल दो, तेही मुँह भुसनावत है। अब कौनो बात होइ जाए, गाय मर वरी जाए उनका, तो अब ये होई कि जौन है फलानी आए के जौन है जहर लगाए के चली गई रही, भैंसिया हमार मरी गई, तो केका खत्ती आखिर करी? बढ़ जात तो के खाई? यही नाते कमे बनाई थन भइया लोग। अब यहाँ बुरा मानत हैं बतिया। अब बताओ भइया, ई जुग जमाना है, केहू का कौनो चीज दे ले लायक है? ई जमाना में बिल्कुल नहीं दे लायक है। ये समझते ना है बात। हे बप्पा। का रे सारे, अब तोका का होइगा? हरामखोरवा, तोहूँ आग बीच में फाट परे। हे बप्पा, हमहू के दइ देउ खरबुजवा, हमहू खाई लेई। कहाँ है रे खरबुज्जा कलुआ? कहाँ है खरबुज्जा? के लइके आवा है? मम्मी हो, पाँच खरबुज्जा लइके आए हैं बड़के बप्पा। कहो, तो का किहो खरबुजवा तू कुलिए? अम्मा हो, ई कुल हम नाई जानी थन, लेकिन पुरबहा के लड़कवे कुल वहीं बहरवा लिहे खरबुजवा खात रहे। अब यही बात पर तो हमार खोपड़ी खराब होइ गई। झिनकू बप्पा, तू ई बताओ, तू केका लइ गए हो कुल खरबुजवा, कुल दइ दिए हो, कहाँ से लइके आए हो, केका दइ आए हो तू? हमार खोपड़ी तो एकदम सरक गए तोहरे ऊपर। अरे भइया, अब केहू के ऊपर जौन है शनि भगवान लाग जाए, साढ़े साती लाग जाए, तो उन्हें जौन है करुआ तेल और रंग वंग छोड़ के उन्हें तो कौनो हिसाबे मैनेज कर लिया जाई। लेकिन ई सार कलुआ, ई सार सनिचरहा है, एकदम सनिचर लगाई देत है जहाँ पहुँचत है तहाँ। कौनो हिसाब से जौन हम बनाइत हन, ई सार बिगाड़ के पूरा मैटर धई देत है। एकदम हमें भूजे मारे डारत है ई सार कलुआ, काइन का करे पैदा होइ गए रहा। देखो, हम कौनो नौटंकी नाई सुना चाहित हन। खरबुज्जा तू कहाँ से लइके आए रहो पाँच ठो, वका हम्मे दियो और हम नाई जानित हन। तू बताओ, दूसरे के बाँटत हो हमरे रहते हुए। हे बड़की अम्मा, वही में से एक फाँकी हमहू दइ दियो, खाइ ली ने हम नजरियाइ देबे, दइ दियो हमहू का एकदम, हम परेशान हन, खरबुजवा बिना खाए हम नाई जाब बड़की अम्मा, दइ दियो तू वही में से एक फाँकी। अरे यार, ई कलुआ हुए, सार हरामखोर है, एकरे कहे म तू ना हो, एकर बात सुनबे ना करो बिल्कुल। खांसी आवे लाग, एकर बिल्कुल ना बात मानो। ई कहूँ गए होई पुरबहिया हियाँ, ओकर लड़कवे खात रहे हुइहें, तो ई सार तुक्का लगा है कि हमहीं दिए होबे। ई खाली सार झगड़ा बझावत है, एका जाने रहो तू, खाली हमार तोहार झगड़ा बझावत है और कुछ नहीं। सार दिन भर एकर 24 घंटा यह काम है कि कौनो चीज हुई बस लाइके चुगली तोहरे लगे दागी। सार खाली बझावत है हमरे तोहरे बीच में, ई कलुआ सार मर नहीं जात है। नाय बड़की अम्मा, हम पुरबहा के लड़कवन से पूछे हन, तो उनरे कहत हैं झिनकू काका लइके आइन। तो मने तुहीं बताओ, झिनकू काका के हुए? यनही तो हुए, पूरे गउँवे में इनहीं के नाम है, और के हुए? अब बताओ, हमें झुट्ठे कहत हैं, हम सही सही बोलित हन तो हमें झुट्ठे कहत हैं। नाय नाय भैया, हमें बिल्कुल पता है, तू जौने पानी क हो हमें बिल्कुल पता है, और तू, हम जानित हन तू केतना गिर सकत हो। मने बताओ, तोहरे मेहरारू लड़का आछे, तो ओकरे बाद तू दूसरे जौने मेहरारू लड़कन के जौन है तू सामान बाँटत फिरत हो, ई नीक बात है? हम कुल पता हमें, हम कुल बूझित हन, हमें बुझाओ ना तू। नाय नाय, हम वहर उनके घरे के अलिंग जाते ना हन। जैसे उ सुखवा लइ जात है, फिर जाए लाग उनके घर के अलन। जैसे सुखवा के कहती नाय कि अब्बे जौन है ओकरे घर से झगड़ा बाझ जाई, एक नाते सुखो के नाम नाय लीनी, हमरे नाम लइ लीनी। सुखवा जाए लाग फिर से। हमार उनके तो चलते रहत है, एक नाते हमार नाम लइ लेथी, एक नाते हम नाय कौनो चीज बतावा चाहित हन। अब देखो, हमें बाझ गए झुट्ठे हम। अच्छा, अच्छा, त तुहें पहिले नाई बतावे के चाही? तुहें एतना कुल तबहिन से बोलित हन, तो तुहें पहिले ही बताइ दे के चाही कि सुखे लइ गए हैं। तो हम काहे तोरे ऊपर एतना शक करित? मने बताओ, अब का बताई? अब हुए चाहे जौन, जौन है बड़के बप्पे दइ के आए हैं, सुखे मौसिया का झुट्ठे बझावत हैं, यनही दइ के आए हैं। हम लड़के उनके झूठ नाई बोलिहैं, हमसे सही सही बोलत हैं। हमार कुल दोस्त मितान हुए ना, तो हमसे झूठ नाई बोलत हैं, यनही दइ के आए हैं, चूतिया बनावत हैं। अरे अब कौनो बात है कि मतलब जैसे कुल बात खोलिन दीन जाए, अब जैसे केहू बहुत भरोसा के बात बतावत हैं तो अब कुल बात ऐसे, मेहरारू तो होई नहीं कि कौनो बात पचबे नहीं करी पेटे मा। कौनो बात समझा बूझा करो का अब। अरे कुछ बचाए लीन जात है हमरेन के, कुछ जैसे आपसदारी के बात है। नाई, नाई, झिनकू बप्पा, कुल तो ठीक है, कुछ समझित हन, लेकिन जब तू हकलाए लागत हो, हाँ, हाँ, हाँ करत हो, तो हमें कुछ शक्का दबाई देत है कि सही बात है लागत। अरे ठीक है, हम नाई हकलाबे कबो, हम नाई हकलाबे, हम चलो कौनो बात नहीं, हम सही बोलित हन, हम नाई हकलाबे, कौनो बात नहीं। ठीक है झिनकू बप्पा, ई हा, हा, ई का करत हो? तोहरे हंसी हसारत होई, चार मनई के बीच में तोहरे बेइज्जती होई। आओ बड़की अम्मा, चली सुखे मौसिया हियाँ जो है, अब लाए हुइहैं हुए तो अपनहू लड़कन खत्ती लाए हुइहैं। चलो आओ पता कइ आवा जा बड़की अम्मा। का रे सारे, तोका मने कौनो जरूरी है यहार वहार खरबूजा मांगे के? तोका खत्ती बिहान बजारे से लइके चला आइबे तो खाइ लिए, कौनो जरूरी ना है दूसरे के दुआरे पे जाए के। ससुरो ने के चुपाने ने बहुत मारब, गयो वहाँ तो। चुप ससुर चुप। देखत हो भैया लोग, ई ससुरा खाली हमरे पीछे जासूसी करे जात है, हमें खाली बझइबे है ससुरा, हमें उ मार मारी मोटका कि हमार हालत खराब हो जाई। चुपाई मारे भैया, वीडियो देखे हो और चैनल का जो है सब्सक्राइब करो, वीडियो का लाइक करो और शेयर करो दबाई के।